या देखा, सुखवल सार आइ बा। बताओ, चपरासी के नौकरी परे, हाँ? ओहो, आहा। बाप रे बाप, एक चपरासी के नौकरी खाली बा, हाँ? एक रिक्त पद भरे बरे इतना भीड़ बा, हाँ? बतावा, सुखवा त सुखवा, ए छेदियो काका यहाँ, हाँ? बतावा, इनकर त जौन है, हाँ? पेंशन मिलत है, वृद्धा पेंशन मिलत बा, 60 पार होइ गया है, हाँ? इनकर त कबर या चिता के जुगाड़ करे के चाही, नहीं नौकरी करे आई यहाँ। देखत हा भैया रे, चपरासी के नौकरी बरे, हाँ, जेकर सेंचुरी, जेकर वैलिडिटी खतम होए वाला बा, उहउ आए बा, बतावा, हाँ, आई सुखवा, सुखवा का करे, लड़ुआ मनई। अगर यह उमर में अगर सुखवा के नौकरी लाग गई चपरासियो के, तो समझ ले, 20 छछुंदरी मिले। अरे यार, के आ खोदत बा पिछवा से, हाँ? हाँ? केका जल्दी बा? ऊपरा चढ़ के चला जा, बिना नंबर ही आए। बड़ा इंटरव्यू देवात है। कौन है बे? अरे बनवारी भैया, तू हियाँ का करत है? हम यहाँ आलू निकोले आए हैं। अंदरवा जौन साहेब बैठा है ना, हाँ, 10 किलो आलू बैठाए रहन, फोन करे रहन हमरे लगे, कहन बनवारी प्रजापति भैया आइ जा, हमार आलू निकोल देता, तो सब्जी पूड़ी बंटवाई दे सबन के, जितना एम्प्लॉई आए हैं, हाँ, इंटरव्यू दे बरे। तई का करे आया हबे? हम कटहर छोले आए हई। हाँ, आलू दम बने आलू के, तू आलू छिलबा, तो हम कटहर के कोफ्ता बने। छेदी काका का करे आए हैं? छेदी काका आए हैं पंजीरी ले बरे, हाँ। अरे बनवारी बचवा, कहाँ आई है तू? अरे चपरासी के नौकरी निकरी बा ना, उहे ले आई है। चपरासी के नौकरी तू लेबे? काहे बे? तोरे नाम पे बैनामा भवा का, तहिन लेबे, हाँ? हम नहीं ले सके? अरे नहीं बनवारी भैया, हम कहा इतना पढ़ लिख के, हाँ, चपरासी के नौकरी करबे, हाँ, गाँव में बेइज्जती ना होई? ए चुप रहो बे, नहीं मारब एक थोपी ना, तो हाँ, टेढ़ होइ जाई मुँह, बड़का आया, हाँ? वैसे तोरे इतना धन संपत्ति बा, तई का करबे बे चपरासी के नौकरी लेके? का करी बे? काम धाम होई ना, अब तो का करी, मनरेगा नहीं चलत बाटे, हाँ? तो नौकरी अगर मिल जाए तो का बुराई बाटे, हाँ? ए बनवारी बेटवा, तू इतना बड़ा बड़ा डिग्री लेहे हा, हाँ? तू चपरासी के नौकरी करबे, तोहरे ऊपर शोभा न देई, हाँ, बेइज्जती होई। अरे बड़वार अगर रैंक के रहे तो ठीक हो लागे, ऐसा है तू चुपचाप घरे चला जा, जा, बेइज्जती होई। हे बुढ़ऊ, तू चुप्पे रहे, तू चाहत है कि हम घरे चला जाए, तू नौकरिया ले ले, हाँ? वैसे तोहका का देख के नौकरिया देबे करी? देखते ही मान कहे तू तो रिटायर हो गया है बुढ़ऊ, अब तोहका नौकरी की जरूरत नहीं बाटे, हाँ? हमार नाम है बनवारी, हम है सब पे भारी। हाँ, हम नौकरी ले आए हैं, नौकरी लेके जाब, हमार नौकरी पक्की बा। हाँ, हमार अंदर तक पहुँच बा, और नहीं तो का, ऐसे थोड़ी ना बोलत है। हाँ। का बताई यार, बनवरियो आइ गया, बतावा ला। अब इतना भीड़ होइ गया, कहाँ से होई नौकरी वोकरी, हाँ? हम तो सोचे रहे हमरे ही बा, होइ जाई। जेका जौन चिल्लाए, कोई चिल्लाए, नौकरिया तो पक्की बा हमार, नौकरिया तो हम ही लेबै, और नहीं तो का, टैलेंट इतना बा। नौकरिया तो हमरे भाग्य में लिखा बा, हम लिखाए के आए हैं, हाँ। का बे सुखवा, नौकरिया में जौन इंटरव्यू लेत हैं, का का पूछत हैं बे? कौनो कठिन उठिन सवाल तो नहीं पूछत हैं, हाँ? सरल पूछत हैं ना? अब हमें का, धुन्नी लाल गवाह हैं, अब वो आवे तो जेकर नंबर होए तो वो बतावे और का, का पूछत हैं का नहीं। हाँ, वो गवा बा? अरे वो सरवा कब चला गवा, हाँ? ओकर तो पचासों जगह कैंसिल होइ गवा बा, हाँ? ओकर मार्कशीटिया पर रेड कलम चढ़ी गई बा, हाँ, धोखाधड़ी में। वो कैसे होइ जाई? कौनो पन्ना में नहीं लिखा बा, होइ जाई। ए साले धुन्नी लाल आए बाटे, बताओ, पूरा गाँव में आ गया बे, चपरासी के नौकरी बरे, बतावा ला। कितना देर होइ गया बे? अरे बनवारी, आधा घंटा ज्यादा होइ गया, पता नहीं का करत बा उ अंदर भाई। हाँ, हमका तो ऐसा नहीं लागत कहूँ फिक्स होइ गवा। हाँ, चला ऐसा है, तू लोग चला, हमहू आवत ही। ए बुढ़ऊ, ए, ढेर के चतुर जिन बना, समझे कि नहीं? हाँ, कहत हा तू चला, हम आवत ही, ओकर होइ गया फिर। हमका लोग के भगाए दे, आ तू घुसुर जा, पाँव पकड़ ले। हाँ? का बे दुनिया ललवा? ऐसे नहीं तो मेहररुओं की तरह काहे रोवत आबे? अबे नाही लगत, नाही लगत। बाबा का? अरे धुन्नी लाल, का भा, काहे रोवत हा? अरे का बताई छेदी काका, फेल होई गए। फेल होई गए तो फेल हो, फेल पास तो लगा ही रहा था, मैं रोवे वाली का बात? ए मऊगा है, सारे रोवत है ना। अरे फेल पास तो लगे रहा था। अरे कारण का बा, कौने कारण फेल भए बताओ? अरे का बताई, सारा सवलिया अंग्रेजी में पूछत बा। ससुरा, उ पढ़े जाए के नाम पे जात रहे, तो हुआँ बगिया में गुल्ली डंडा खेला, हाँ? और दुनिया के भांटा, आलू, मटर चोराए के वहीं भूज के खा, मजा लूटत रहे। तो पढ़े लिखत नहीं का होई? अब रोवत हा मेहरारू तरह की अंग्रेजी में पूछत बा, कुई कुई करत हा। पढ़ लिख लिए होता, माई बाप के पैसा बेकार करे, हाँ? जा, जा, तोहरे बस के नाय बा। नौकरी हमरे लिखे बा, लिखी बा हमरे पे। मथवा पे लिखाया का बे? ए, ए, सुखवा, ढेर के जिन बतियाए, हाँ, नौकरी हमार बा बे। अरे आगे बढ़ा, आगे बढ़ा, नहीं हम जाबे। अरे छेदी काका, जल्दी जाता का नहीं? जात ही यार, ससुरवा अंग्रेजी में पूछत बा, का बताई, डर लागत बा, कपकपी छुटी बा। ए भगवती माई, हे काल भैरव बाबा, इनका फेल कराई देता, नौकरिया तो हमरे बा। हाँ। Hello sir, I am Chhedi Lal sir. I am घुसिंग sir. हाँ, sit down sir. अरे घुस आया है, अब किस तरह अंदर घुसोगे? हाँ, हमरे खोपड़िया पे बैठोगे क्या? अरे नहीं नहीं सर, आपके खोपड़िया पे नहीं बैठ सके, आपके खोपड़िया पे बार ही नहीं, सरक के गिर जावे। अरे साहब, एक बात बताई, बूढ़ बुढ़निया है, हाँ, याददाश्त कमजोर होइ गया बा। यहाँ से कौनो सरल सरल सवाल पूछी, काहे से कि ना, ताकि हम दे देई, नौकरिया बरकरार रहे। अरे बुढ़ऊ, तुमको अंदर किसने आने दिया, हाँ? अरे तुमको नौकरी की नहीं, छतनाग में जाने की आवश्यकता है। अरे साहब, वहाँ तो सबई जाए, लेकिन उसके पहले कौनो कर्म कर ली। शकल देख के तो लगता नहीं है कि तुम कर्म करने लायक हो। कांड करे हो बहुत जवानी में। अरे साहब, जौन चौकीदरवा बा ना, हाँ, मोहर वाला है, वो सार हमका जाए आवे ही ना देत रहन। अरे का करे ना, 10 रुपया पकड़ावा है। अरे खुश होके कहा, जा जा। अच्छा बुढ़ऊ, ये बताओ, तुम्हारी एज कितनी होगी? एज माने साहब? अरे यार, उम्र। साहब, उम्र के टेंशन ना ले, उम्र तो ढेर बा। जितने लोग हियाँ इंटरव्यू दे आया है ना, सबके मिला के हमरे होई। हाँ, ओकर चिंता मत करा, सबसे ज्यादा ही होई। अरे वो सब ठीक है, एग्जैक्टली उम्र कितना है तुम्हारा? अरे बस कुछ नहीं साहब, बस अगले साल हमारा सेंचुरी पूरा होए वाला है। हाँ, शतक। क्या 100 साल के पूरा होने वाले हो? हाँ साहब, हाँ। अरे का साहब, लागत नहीं ना कि हम अबे बुढ़ाई गए, हाँ? जवान लागे थे ना। हाँ, केहू जानत ना, मोहल्ले में जब निकली थी ना तो बुढ़िया हमका लाइन मारा थे, कहते यार देखा था लौंडा जात बा। और का, नौकरिया तो हमहीं के मिली ना साहब। ए बुढ़ऊ, ए, ये तुम्हारी उम्र नौकरी का नहीं, मरने की है। हाँ, चलो निकलो यहाँ से, निकलो। साहब, ऐसे ना करें, नौकरिया की जरूरत है हमका। ए साहब, ए, नौकरिया दे दे हमका, नहीं पतोहिया बहुत मारी, हम बहुत याद करे, रात रात भर जागे के पढ़े करे, कविता याद करे, हाँ, सब याद करे, अंग्रेजी याद करे, ABCD याद करे, दे दे, दे दे साहब नौकरिया। बुढ़ऊ, जा रहे हो यहाँ से कि सिक्योरिटी बुलाऊं? हाँ? साहब, चिंता मत करें, नौकरिया हमहीं के दे दें। हाँ, खर्चा पानी कहबा ना, तो 100-50 रुपया दे देब। हाँ, जेबा में 60 रुपया बा, नौकरिया मिले के बाद, हाँ, 40 रुपया दे देब भाई। अरे यार, तुम बुढ़ऊ जा रहे हो कि लात मार के निकालूं? हाँ, अभी एक बार सिक्योरिटी को बोलूंगा ना तो पीट के बहाई देगा। हाँ, निकलो यहाँ से। दुनिया बहुत जालिम होइ गई बा, अब रहे लायक नहीं बा। तोहका 1 किलो लड्डू चढ़ाउब हम, बढ़िया वाला। ए बजरंग बली, हमका नौकरी दिवा देता। हाँ, मोतीचूर के लड्डू 1.5 किलो चढ़ाई। नेक्स्ट। भीतर ओलियाई सर। नमस्ते सर, I am Sukhe sir. हाँ। ओके ओके, सिट डाउन। क्या बेटा, बहुत हंस रहे हो, क्या बात है? ऐसा लग रहा है जैसे नौकरी मिल गई। अरे साहब, नौकरिया हमहीं के मिलबे करी। हाँ, पूछा जवन पूछे कोई। बहुत कॉन्फिडेंस है तुम्हारे अंदर, हाँ। Yes sir, yes sir, my name is Sukhe. क्या, लुखे? No no no, nothing nothing sir, my name is Sukhe, Sukhe. अच्छा, सुखे, सुखे। To bar nothing sir, one bar, one bar, Sukhe. अच्छा, वन बार सुखे। अरे साहब, पागलपंती काहे करता है? सुखे। अच्छा अच्छा, ठीक है, सुखे। अच्छा अच्छा, तो इंग्लिश ज्यादा, इंग्लिश छांट रहे हो, इंग्लिश मीडियम में पढ़े हो ना? Yes yes sir. हाँ, I am passing 80 number sir, English medium. हाँ, is very very पाँचवीं पास। Yes sir. का बे, पाँचवीं पढ़े हो तुम? भाग यहाँ से। ये चपरासी का नौकरी है। हाँ, यहाँ सिर्फ हाई स्कूल पास वाले को मिलेगा। हाँ, ये तो मैट्रिक पास वाले को। हाँ, बाकी यहाँ पाँचवीं छठवीं वाले को नहीं मिलेगा। चलो निकलो। Very very, I am talented बंदा। We smart is the English, English very very, English बहुत आवत है। अबे निकल, बड़का इंग्लिश आवत बा। देखता ही कौन मेल इंग्लिश बोलत है। अबे अंग्रेजो सुन ले तो बेहोश हो जाए, कौन इंग्लिश बोलत है। त साहब नौकरिया पक्की समझी। अबे भाग रहा है कि जूता से मारूं तब भागेगा? निकल। गरीबन के साथे अन्याय होत बा, हाँ, अत्याचार होत बा, एकरे खिलाफ हम धरना प्रदर्शन करब। पता नहीं कहाँ कहाँ से। ओ, अरे मोरे माई रे, नाई मिली नौकरिया, बहुत कठिन बा इंटरव्यू के डगरिया। अरे का हो छेदी काका, तोका नौकरिया नहीं मिली काहे? अरे का बताई ए सुखे बेटवा, सरवा हमका कहा तू रिजेक्ट होइ गया, रिजेक्ट कइ दिहे, यहाँ कह गया कि तू रिटायर होइ गया है। ए बुढ़ऊ ए, तोहार मरे के उमर होइ गई बाटे, तू राम नाम जपा जाइके, तो ये नौकरी ले चला आया। चला, ए सुखवा, तोर नाम बोलाए, आगे चल बे। या भगवती माई, पास कराए दिहो। अरे ए छेदी काका, का का पूछे थे, बताई दो। ए, अंग्रेजी में पूछे रहन। देखा सारा बुढ़वा, बहुत दरिद्र मार, बताए तो नहीं, फेल होइ गए, लेकिन बताए तो नहीं का पूछे थे। हाँ, चाहत नहीं भला केहू के, इनकर तो उमर होइ गया बा। चले आते हैं। नेक्स्ट। अरे कोई है? अंदर भेजो। I am अंदर घुसिंग सर। आओ, आओ, जल्दी आओ, देर होत, जल्दी आओ, घुस जाओ, घुस जाओ। नमस्ते सर। नमस्ते, नमस्ते। पाए लागी सर। अरे, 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 पैर क्यों छू रहे हो? अरे उठो, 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 गलत है। अरे पैर क्यों चाट रहे हो? साहब आशीर्वाद लेत रहे, आशीर्वाद दा, नौकरिया पक्की होइ जाए। हाँ ठीक है, ठीक है, सिट डाउन। का साहब, बैटरी डाउन हो तो ये सिट का होता है? अरे यार, कुर्सी पे बैठो। अच्छा, अच्छा साहब, धन्यवाद सर। ई का है? हमें कुर्सी पे बैठावे के कहे ना, तो वही हम आपके कहते हैं। हाँ, कांग्रेचुलेशन, धन्यवाद। हाँ, तो अच्छा ये बताइए, चाय वो बना लेते हो कि नहीं? चाय? कौन चाय साहब? ठंडी वाली, गरम वाली? हैं? ये ठंडी चाय का होती है? अरे साहब, वो है सझवा वाली, जौन चखनवा के साथे लिया जाता है। अरे पैक, पैक। अरे मैं उसकी बात नहीं कर रहा हूँ, गरम चाय, गरम चाय, दूध वाला। अरे हाँ, हाँ साहब, वो बनाए देते, घरवा में हम ही बनौबे करे थे। अरे तेरी के मोटके, वही में फोन करे लाग, इंटरव्यू चलत वही में। अरे साहब, हम कहा घर से मेहरारू फोन करे बा, तहीं बतिया दे का? हाँ ठीक है, ठीक है, बात कर लो धीमी आवाज में। अरे साहब, मेहरारू तो धीमे आवाज में बात कर सके थे, तेज नहीं। बात कर लो, बात कर लो। हेलो, अरे का रे झिंकू क माई, का फोने पर फोन पेले है? हाँ, इंटरव्यू चलत बा ना? हाँ, अरे हाँ, नौकरिया पक्की समझो। हाँ, अरे आवत ही, खनवा बनाए के ढाँके तो रहे वहीं। हाँ, खाई ले, हाँ, अचार उचार से खाई ले। हाँ, सब्जी में अगर नून वून कम होई तो, हाँ, आवत ही तो बनाए देब खाना ना। हाँ, देख, देख, अरे बर्तनवा धोए दे भाई, चिंता जिन करे। हाँ, साहेब बैठा है, बस। मेहरारू फोन आवत है। बहुत तुम्हारी चिंता करती है और कंट्रोल में रखती है तुमको, लगता है। हाँ, हाँ साहब, कंट्रोल में रहे के पड़त है, और का? ए, जिए खाए के बाटे, और का? हाँ, हाँ, वो तो ठीक है। हाँ, हेलो। हाँ, अरे चुप रहा यार, कहत ही आवत ही ना, बर्तनवा वर्तनवा धोए दे भाई। हाँ, हाँ, अरे इंटरव्यू लेत ही, कुछ तो शर्म कर। हाँ, ठीक बा। अरे का साहेब, हमरन कैटेगरी के आपो हैं का? अब जाना तो यार, घर परिवार का सब देखना पड़ता है ना। अरे का साहेब, तोहरे मुड़वा में का लगत बा लाल लाल, हाँ? लगत बा थरिया बर्तन भौजी फेंक के मारेन का, हाँ? गुल्ला निकला बा। अरे नहीं नहीं, उठ रहे थे तो थोड़ा सा किचन में वो खुला था कबाड़, लग गया उसको। हाँ, समझ गए। वैसे साहब, आपका घरा कहाँ बा? अरे यही बस झूसी तरफ, थोड़ा अगवा, नवा मोड़। अरे साहब, उधरे तो हमार ससुरार बा। अरे तब आप साढ़ू साढ़ू होइ गए ना, और का? अरे तब तो आप हमारे जीजा जी हुए। अरे तब आपकी नौकरी पक्की हो गई। अरे इंटरव्यू? इंटरव्यू गवा तेल ले। हाँ, आखिरी एम्प्लॉई है, और केहू भगाई देबे बस, और का होई? अच्छा एक बात बताओ साहब, संझा के चला तोलस के नहीं? का हो? अरे भाई, अब अनजान मत बना, हाँ। शाम को वहीं चौराहे पे मिलो, हाँ। चखना ले आयो, हमरे तरफ से दारू रहे पूरा, हाँ। आ कौन ब्रांड पिया था, यो बतावा। ब्रांड का ठर्रो मिल जाए, देसी मिल जाए, तबो चल जात है, अपने का का। नौकरी पक्की होइ गई? अरे हाँ साहेब, अरे नौकरी पक्की बा, जा जा मजा करा और का। अरे तब फिर चली, घरे वाले के बताई दे, मिठाई उठाई ले चली और का। हाँ हाँ ठीक बा। भुला जाए, सांझे के कमली चौराहे पे मिलो, हाँ हाँ, वहीं एक ठो गुमती बा, हाँ, का नाम बा? बर्फी लाल बा नाम, हाँ। अगर कुछ चाह पानी बीड़ी सिगरेट चाहे तो वहीं हमार नाम बताई दियो, हाँ, सब फ्री मिले, हाँ। चखना उखना लेके आओ बढ़िया तगड़ा, बाकी हम लेके आओ भाई। बहुत सज्जन मनई है। हाँ ठीक बा, ठीक बा।